तो भैया हो, आज बहुत खुशी के दिन है कि एकेबीके फिलिंग स्टेशन दत्तनगर के संस्थापक हमारे बड़े भैया, इस पंप के मालिक, तो ये हमार भैया हुए। ये भैया हमरे जो विकास के पथ पे ऐसे अग्रसर रहिहैं, तो हमहू सब ऐसे रहबे। बाकी जन्मदिन है भैया के, वह कहता है ढेर सारी शुभकामनाएं। और दुइ लाइन हमारा कहना है भैया के लिए कि मुबारक हो तुमको और जन्मदिन तुम्हारा, मुबारक हो तुमको और जन्मदिन तुम्हारा, और पूरे क्षेत्रवासी के हो भैया आँखों के तारा, और ज्ञानवान सद्बुद्धि तुहका बनाई दिए, और ज्ञानवान सद्बुद्धि तुहका बनाई दिए, और बजरंग बली तोहैं विधायक बनाई दिए, बजरंग बली तोहैं विधायक बनाई दिए। हे भैया किहो ऐसन कमवा, और माता पिता के हुए रोशन नमवा। अरे ऐसा ही दुनिया भर मा, अरे ऐसा ही दुनिया भर मा 10-12 पेट्रोल पंप खोलाई दिए, और बजरंग बली तोहैं विधायक बनाई दिए। बाकी बजरंग बली के कृपा बनी रहे भैया के ऊपर, और हम यह प्रार्थना करी थे बजरंग बली से कि भैया हमरे ऐसे विकास के पथ पर अग्रसर रहें और जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं। और बाकी सब कर्मचारी मौजूद हैं भैया, बहुत मेहनत किहिन। हम बजरंग बली से यह प्रार्थना करित है कि आवे वाले समय में 10-12 पेट्रोल पंप और चलें। चलो, हम बस अगर